अरे तो किया कहत है रे अम्मा, जेते पाँव पसारिए तेते लंबी जतना चादर होए। कि नाई रे दुम्मनवा? काहे, हमरे औकतिये नाई है? कोई कटैयस, मास्टर बना हो, कहूँ जग जनाई। मास्टर के नौकरी एतना होत है, लड़कन बच्चन के बियाह कइ दो, कहूँ जमीन लिखाए के घर बनवाए लियो, ओकरे बाद पिलसिन मिले। अब तो पिलसिनियो बंद होइ गा है। एतना रहि जात है उनके जिंदगी। लड़कन बच्चन का अपने पढ़ाई दिया, घर बनवाए लिया, जमीन लेके कहूँ बस पैसा हजम, खेला खतम। अरे खेला खतम, पैसा हजम। अरे तो पेंशन पावे कत्ती धरना शुरू है हमरे लोग का। हाँ, उहा वाली है कि आधी रात के खांसी आवे, सझइये से मुँह बाए रहो। कल किसने देखा है बउरहू पेंसिली के उपहर हैं। का जनी पेंसिल उंसिल मिली कि नाई, और बउरान बाट्यो, और संची के चले खाए। बहुत उड़ावे के नाई है तोहरे बियाहे मा। एक दाई अपने मन का कई लिहे रहो, अब सोठे भोठे राम भरोसे जौन मेर होई, वह मेर कई जाई। तो बहिनी, हम तो सोचे रहन दादा तोहरे बूढ़ा उढ़ो का आन ली, तोहरे देवरानी लोग का अब की आन ली। अरे हाँ, तब की लफ मैरिज कई के बैठ गए रहे, तो वैसा नाई केहू का आने वाने पाए रहन। हाँ बउरहियो, हमरे तू बूढ़ा का आन लियो, बस बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, उनके जेठानी, सभे चीन्हि जाए, के नहीं बजरिया में तरकारी बेचत रही। अरे तो वही तोहरे दूनो देवरानी तो आनी जाई, तो सासू का कैसे छोड़ दिए? उन्हू का पुछबवा फर्ज है, पूछी उठी कि चलबू कि नाई। के जाई आने? तू जाबो और के? सोचे रहन दीदी कि बियाह करब, मास्टर होए के बाद तो चरपहिया पइबे। आज अगर चरपहिया पाइत तो नात बात का यक्का लागे वही में भर लावा करित। तो ना यह कुल मा बाझे होत्यो, एक दाई बियाह करते चरपहिया पौत्यो, तो के कह रहा एक दाई लव मैरिज कई के लाए और दोबारा अपन ई होत है कि अब बाऊ भुर्रस करो का का केहू धोखा दियो। अब फिन तू बगदावा चाहत हो, अब चरपहिया के सपना देखत हो? नाही बप्पा, ई तो बात का बात हो, ऐसा मने कहत रहन। हाँ, तो तू चला जायो, अपन देवरानी का दूनो हमरे कहि दिहो, ओकरे बाद बूढ़ो से पूछ लिहो कि अम्मा तू चलो, और मना वही तो वही है। वो वैसा नाई है, जुरता हंसाई जइहे, बहुत सातिर ही बूढ़ा हमरे। कहिए वही तरकारी बेचत रहन, तोहरे गाँव मेहरारू देखे ही चीन्हि जइहे। वो बहुत इज्जत बनावेली। और जो तो तैयार होइ गई आवे का, तब का कह देबे ना जाओ ना तुहें सब चीन्ह जाई। अरे तो रहे दो, जो आई जइहे तो कौनो ना कौनो बहाना मार दिया भाई कि इन्हीं घतौरो मनई मुँह होइ सकत है, ऐसन तो नाई है कि नाई ना होइ सकत है। बकिर तो बाऊ दुम्मन एतना जाने रहो बाऊ, तोहार बियाह वैसे टेम्परेरी होई, बहुत ही उ नाई कही जाई, फंक्शन वंक्शन बहुत बड़ा। अरे अब जान लियो कि डाले डूली के सामान, जेवर गहना तो कुल देते है भरपूर, गाड़ी मोटर जाबे करी तमाम, तो जानो बहुत बड़ा है ये है। कहाँ बहुत ऐसन करी था बहिनी, बहुत ज्यादा मध्यमन तो नाई करा जात है। अरे हाँ, ना बहुत मध्यमा है और ना बहुत है कि कर्जा होइ जाओ। और एक चीज अम्मा तू कान खोल के सुन लियो, अबही नात बात नाई आ है और बढ़िया सिखावे का मौका तुहें मिला है। अब की जो तो पतुआ है आए, तो एका जान लो तू मलकिन कम तनी बनायो। बउरही अपने जीता एतना मलकिन बनाए देली कि काव का है। अरे तो हमार बहिनी, हमार उ कुल आदत नाई है कि पतोह तरकारी बनावे तो तेल रखाई, चीनी डारे चाही मा तो चीनी रखाई, गैस कह दी गैसवा धीमे रखो, खर्चा कइ डारत हियो। अब ई कुल बहिनी हम नाई कबो करे है, नाई कर पाइबा बच्चा। हम तो दादा पतोहन का अपने बिटिया से जानी थे कि जैसे हमार बिटिया कहूँ गई ही करत खात ही, वैसे नहु आही करें खाएं। दादा पतोहे का हाथ पकड़ो, अपने मन का करे ना पावे तो कैसन घर? अरे तो वह तो कही थे रे अम्मा, बिल्कुल पतोहिया ऐसन नाई हुआ थी, जेकर सासु नीक रहत ही, पतोहन का तेल मसाला नाई रखौती, तौन पतोहिए इतनी खतरनाक आई जाल करत ही कि उल्टे चलत ही घरम। बहिनी बहुत जनिक देखी था ही गाँव में, साबुन सरफ कुल चोरवाए रहत ही, पतोहन का नाई दिया चाहती कि कपड़ा लत्ता धोए लिया। कुल चीज का, कुल चीज का, कुल चीज ये का हिसाब लेत ही सास लोग पतोहन से। सही कहत ही अम्मा, हमहू ई मेर बहुत देखी थे गौवा मा। हमार अम्मा ई मेर करत रही तोहरे अम्मा के साथे, कोहो, नहीं करत रही हमार अम्मा तोहरे साथ ई मेर? हाँ, करत तो रहबे करी दादा। अरे दादा, हमार बूढ़ा अम्मा बहुत पसावत रही। अब तो देखो भुर्रा केसावत ही, कहूँ के फोर के चीखे है करे दीदी। तो जाओ फोर के चीखी आओ। करे तो रहे एक ठू पहले। करे दीदी, अब की नीक से करे खाए वाली मिली है? देखात तो ही बाऊ कि नीक से करे खाए वाली आवत ही हैं, अब तो देखो। हम तो बिटिया ऐसन पतोह चाहित है, जवन आवे, कुल संभार लिया आपन। अरे तो संभारे वाली तो देखाते ही कहूँ बउरही तो है ही नहीं। वह देखो वनही का बहिन हुआ हमार सखी, तू तो लाते भर ही, बकिर तो देखो पूरा घर सहियाजे ही। इतना तो कहबे करब बहिनी कि खाना पानी बनाओ तो हमसे एक दाई पूछो कि अम्मा काव आज बनी, अम्मा कितना काव छोड़ दी। ई कुल पतोहन का फर्ज होत है कि सासू से पूछे कि काव बनी काव नाई, इनाई कि बड़े भिनवा उठे अपने मनक बनावे लागे। अब तो दुम्मन जाने बाऊ, दुम्मन अगर अपने मेहरारू के सिखाई दी है कि अम्मा से पूछ पूछ कुल कर्यो, तब तो जानो बाऊ नीक है। किया है? मने हम भला नाई कुल सिखैबे? हम तो कहबे करब कि जहलिक भर हमार अम्मा जियत ही, तब तक तुहैं अम्मा से पूछ पूछ कुल करे खाए। और कहूँ बाऊ हमरो रहब दुश्वार कइ दिया तब कि बहिनिया आया फाटी परत ही। तो ओकर कुल का हम जवाब देब ना, बौरहा थोड़ो ना है। सीधे कह देब कि तोहरो बिटिया होई जाई और तोहरे बिटिया का आइब दुश्वार होई तब। ऐसन का त जान पड़े कि एकर बिटिया नाई रही। नाही, ई कुल भरम ना पालो सभै, ई कुल मेर नाई है, समझदार बहुत आवत ही। हम देखे है बिटिया के स्वभाव भाव, ऐसन तो नाई करी। हम तो अम्मा वही अपने सखी से गेस लगाइत हई कि मने देखो सग्गा बहिन दोनों जनी हुआ और हमरे सखी देखो नात बात नंदी वंदी सबका सहेजे ही, तो आखिर वनही का बहिन तो भुर्रो तो ऐसे करिहैं। हाँ तब और का बहिनी। अच्छा सुनो, अब आज के बाद आज जानो पंचायत होई गे, केउ नाई रहा, बिहान से नात बात घर मा आइ जइहैं और ई कुल पंचायत नाई करे खा बैठ बैठ कि कैसे पतोह के साथे रहा खा कैसे नाई। चलो बिहान से नात बात ढोई हम। हुए बियाह जल्दी से, सुतार पतोह आवे हमरे घरे करे बिटियावा। हाँ तो है।